तुहे मना करत रहन कि हियाँ तक ना आवा, हियाँ तक ना आवा, मुला हमरे गाँव में आइन गयो। जल्दी से अपन गाड़ी उठावा, यहाँ से खसक लिया, ना हम तो कोचिन जाबे और तुहू कोचा जाबा। चला भैया, घास तो काट के लाएन, अब चलिए का मशीन लगाए के बारी डारी। अच्छा, अब जल्दी से जाओ, बाय। अरे मोरी मैया रे दादा, ई हमार नंदिया हुए का? हाँ, ई कौन जगह से बतुआत बाटे कोनवा में? चला, जब भगावत बाटे तो चला जात है यहाँ से, जब तू ना चाहते तो लगे रही तो जात है। अरे मोरे दादा रे दादा, ई कौन लवंडा हुए जौन से हमार नंदिया गले मिलत बा? चलो जाओ, अब ज्यादा मुहाव जिन। हाँ, रोजे मिली थी तब का? चला जा जल्दी से लावा कि चुम्मा ले लेई कहा, ना तो कोई देख ले तो ठीक नहीं ना। अरे ठीक बा डार्लिंग, ठीक बा, जात हई। अरे बाप रे बाप, अब तो घास वास मन कर वहीं पटक के और सासू अम्मा के लगे भाग के जाई बताई कि ऐसे ऐसे बात बाटे। हाँ, नंदियो के निकरा पैसा थोड़ा कम कर दिए, इतना छूट ना दिए दे रही। बिटिया भरोसा करे लायक नहीं है, इतना भरोसा हमार मनसेधू और सासू अम्मा करती बाटी है ना पे ना, उतना भरोसा काबिल नहीं है ये। बतावा रे, इनके दीदम तंचो डर बाटे, अपने गांव में बलाई के बहिनी गले मिलत बाटी, चुम्मी चाटी करते बाटी। आ जानी कौन हुआ दहिजरा का पूत। अरे हम हो हाली से खाना खाई, बड़ा जोर भूख लागी है। अले सासू अम्मा, खाना खाई लियो। लाओ दे खाई। ई का हुए ये? अरे दुल्हनिया, ई फिर आलू बनाई दिया तो ने। ए सासू अम्मा, जब और कोनो हरा सब्जी नाई रहा, तब आलू काट के बनाई दिया। हम रोटी बाटे, टमाटर के चटनी बाटे, और प्याजियो काट के धई दिए है। खाई लियो अब। ऐसे कैसे कोनो सब्जी नाई रही है? अब वही झोला भर भर सब्जी आवत है और चारों दिन नाई चलत, का करत है तुम्हारे सब्जी आ गए? अरे अम्मा, कैसन बात कही करत हो? सब्जी आवत है तो दोनों जूनी बनबे करत है, अब नाई रहा तबे तो बनाए ना। हाँ, वही तब्बो तो ना बनाए होबे। हाँ, वही आलू छान के और दे दिए हमका। जानत है ना कि हमका आलू से परहेज बाटे। तो दोनों जून हुए आलू काट काट हुए कढ़ा कढ़ा देवा करा। अब भात उसन के धई देवा करा एक बटुला, ओका दे देवा करा खाए खातिर। तो चाहता है कि बूढ़ा मर मराई जाए, तो न देरान जेठान अपना राज कर, फिलहाल हो जाए तो न नेका। अहे सासू अम्मा, बात के बतंगड़ बनावत हो, हर बतिया ना जुरकम तुरका निकाल लिए थी। कहे जात है कि जब ना रहा सब्जी तब तो बनाए है, मनबे न करबू, अब का क्यों रहा है तब न बनाए होबू। देख हम ना बनाऊ अम्मा, हाँ? अल्लाह चलिन जाओ हमारे आँखी के सामने से। आहू बड़ी बात का बतंगड़ बनावत है हम। सही बतिया बताओ ना तो कहा थई, अरे तोने दोनों चाहते कि हम मरी मराई जाई। इन नाते हम कांड संड बना बना खियावत है रोज। ए बुढ़न जाओ ना, कुछ भी बोलत रहा थी। लेकिन इनके बिटिया के मुँह में लगाव ना निकन सब है। सासू अम्मा, ये सासू अम्मा। अरे बड़की जीजी, ई कैसे ना अपन डाकट दौड़ी आवत हो? हाँ बाबा जीजी। अरे दखिनाही, गजब होई गवा, गजब होई गवा रे। का गजब होई गवा जीजी? सासू अम्मा, ये सासू अम्मा। हाँ मोटका, का मुहानी हो? सासू अम्मा, हम घास काटे गए रहन है और लइके लौटी रहन है। वही बुढ़ऊ के घरा के लगा ननद रानी के देखेन है। हाँ तो का होई गवा? गए रही हो कोनो कामे बूते? सासू अम्मा, वो बड़का काम करे गए रही। का जानी कौने लवंडा से गले वाले मिलत रही और चुम्मा चाटी हाय बाय करत रही। का कहत बाटू जीजी? लवंडा से चुम्मा चाटी करत रही नंदरानी? का रे दखिनाही, हम अपने आँखी देख के आवत हई। सासू अम्मा, अबही ननद रानी अपने बिना शादीशुदा हई, कुंवारी हई, ऐसे कहू लवंडा वंडा से मिलब भेटाब और चुम्मा चाटी करब अच्छी बात थोड़ी कन हुए। अरे गाँव देश के मनई देख लेंगे, का सोची है? हाँ सासू अम्मा, बड़की जीजी सही कहत बाटी। तोहरे ना रह जाबे एकदम गंवार के गंवार, अंगूठा छाप। ए हमार बिटिया एमए बीए पास बा, एमए बीए पास, ओका सही गलत में फर्क है मालूम बा। अब के जमाने के बिटिया हुए हमार, आए हुए कनो लवंडा ओका कॉलेज से छोड़े, तो शुक्रिया उक्रिया अदा करती हुए गले वाले मिली के। गले मिली तो का होई गए? अरे दोनों जनी ना हमरे बिटिया के पीछे पड़ के बाटू हाथ गोड़ धोई के। सोचत रहा तू कि कैसे कैसे काम करी बिटिया का। कोनो टहल बूत ना कर पाऊ घर के। जा तो चुपाई मार के अपन टहल करा दोनों जनी। ला ला ला। हमरे आँखी खजूरा से हट जा दोनों जनी। जा भागा यहाँ से। का बाबा, अम्मा काहे गुस्सानी है? ए बिटिया, गुस्साई तो का करी? वैसे इनका सबका बोलिया भाषा बा। हाँ, लड़का लड़का से मिलत रहू गले वाले, और ये मड़कौ दिया के लिए पहुँच गई। आज काना फूसी करत बाटी देवराना जेठाना। ए बिटिया, यस करत बा, बस करत बा, हई होत बा, हऊ होत बा। आ हई हमका पढ़ावे दे, पढ़ावे कि का सही बा, का गलत बा। हमार बिटिया समझदार नाई बा, काहे का? ए बड़की भौजी, तोरे सब ना अपने काम से काम रखा करो। हमरे लिए का सही बा, का गलत बा, हमका को अच्छे से मालूम बा। हमरे जिंदगी में घुसे कोशिश जिन करत जा। तो अनपढ़ गंवार है ये हो दो जनी, अब ऐसे हम लोग समझ ली हो। आज के जमाने के बिटिया हुआ ये आज के, हमरे खिलाफ हमरे महतारी का भाई का भड़कावा जिन करो। अरे हमसे बुरा के होई होई ना। कि जीजी हो, ये माई बिटिया से तो जीत उत नहीं पाए, और के जीता बा, इनका सबका जिए रहे के जिंदगी जैसे जियत हुए। जब बाद में ना कौनो बात होइ जाए, तब बूढ़ा के समझ में आई जाए कि इनके बिटिया कितना एमए बीए पास पढ़ी लिखी हैं और कितना समझदार हैं। चलो हमार जीजी, आपन मूड ना खराब करो इनके सब के पीछे। अरे छोटकी, ऐसे कैसे छोड़ देई? आखिर अपने घर का परिवार होए ना, ऊंच नीच होई गवा तो केका बदनामी होए। अरे तो बड़की जीजी, एका बुढ़ंचो के सोचे क काम होए ना, तो बुढ़ंचो नाई सोचत बाटी, तो मन बढ़ाए हैं अपनी बिटिया के, मन बढ़ भय बा। तोहरे बोले के घर में सुनाए वाला बा कि कौनो सुनवाई बा अपने सबके? तो कहत है जीजी, यहाँ से चला, तो भाग चली, समझियो? आपन इज्जत बचवैया तो। सही कहत बाटे छोटकी, चलो अब। महतारी बिटिया ओबा माई भखरे में जाए। आ सुन थया हो, कहत हई कि बिट्टी देखत देखत इतनी बड़ी होई गई, पता ही नहीं चला। अब बड़ी होई गई तो अच्छा घर पर देख के उनके न हुए शादी बियाह कई डारत जाओ, इज्जत पानी से अपने घरे दुआरे चली जाए। बिट्टी ताई अपने घर ताई बहुत अच्छी बात रहे। अरे मालकिन, कैसन बात कहत हो? अबहीं बहिन हमार शादी करे लायक नाई बा। का जब करे के होए तो कई लेबे, तू ज्यादा टेंशन जिन लियो। देखो बहिनी, हमरे घर में केहू फिकर ही नाई तंचा। अपने ताई लड़का हेर के ओकरे साथे चुम्मा चाटी करती हैं। अबहीं लड़के बाटी इनके बहिन। तो महतारी होई के बहिनी वनका ना कौनो फिकर बा। का बित्ता का कपड़ा पहिराए पहिराए अपने बिटिया घुमावत हैं, इतना छूट दे हैं, कहूँ जींस पहिरावत हैं, कहूँ टॉप पहिरावत हैं। अब ये बहिनी, जवन जवन कपड़ा की ढोंढ़ी ढांढ़ा कुल देखात है। ये तो कौन फैशन बिटिहनी ने का, इतना छूट भला बिटिया दई जात है। जुग जमाना में तो वैसे आग लाग बा बहिनी। महतारी होई के उनका फिकर ना है ना, तो भाई कौन फिकर रहे। महतारी हुए, उनका ना खोज खबर रखे चाहिए अपने बिटिया के कि हमार बिटिया कहाँ आवत बा, कहाँ जात बा। हाँ, बेजहा पूछे चाहिए, बच्ची कहाँ आवत हू, कहाँ जात हू, चौका बर्तन, खाब पानी, बहारब झारब, कुल उनका सिखवे पढ़ावे के चाही। वो बहिनी जो कह दिया कि बहिनी तंची चहिया बनाई लाऊ तू, अरे बहिनी छन छनाई जाती माई मन कहे, हमार बिटिया काहे कुछ करे, अरे लोग का करे खातिर हऊ। अरे बहिनी, हमार तो जान ला नींद हराम होई बा, नींद हराम। जब से नंद रानी के देखे ना, वो लड़का से चुम्मा चाटी करत। हमका बहिनी बहुत टेंशन होई गवा बा। अब इनसे कैसे कहबे करी, समझ ही ना आवत है बहिनी कि कैसे इनसे बताई कि तहार बहिन ऐसे ऐसे कांड करत बाटी। का बतावत है कि शादी बियाह कई दे, तो बहिनी समझते नहीं है। इतना भरोसा करे बैठा है अपने बहिन पे, अब बताई दे तो कुल भरोसा चूर चूर होई जाए। ओ मालकिन, का बड़बड़ात हउ अकेले? नहीं, कुछ नहीं जी, ये कहत हैं कि होली आई के बाटे, पैसा कौड़ी दे देता तो बड़ बाजारे चली जाई। तो होली के कोनो सामान वामान नाई बाटे, जाके खरीद के लाई के कुल बनाए बनाए डरते हैं। करके ले आई तो तंची सेनुर टुकली लाली लिपस्टिक खरीद ले आई तो। हाँ, हाँ, काहे नाई मालकिन, जा हमार पगार आई गवा बा, अब अम्मा के दे दिए है, अम्मा से मांग लो और तू और छोटका दो जनी अपन चली जा बाजारे, जौन जौन चाही तौन चाहे खरीद लाओ। ठीक बा जी। बड़की जीजी, ई तो बूढ़ा सूती बाटी, अब कैसे जगाए के पैसा मांगा जाए? जगावे तो परबे करे दखिनाही, ना पैसा कैसे मिली? अब त्योहार के कुल सर सामान खरीदे के बाटे, इतना खरीद जाए तो कहिया बने कुल सामानवा? बढ़ाओ जीजी, अब आगे बढ़ के बूढ़ा जगाओ दादा, अरे तो ना हिम्मत बाटे, यहाँ का जगावे के। अम्मा, ए सासू अम्मा, ए अम्मा हे, ओहो बड़की जीजी, ई बूढ़ा काहे ना उठती बाटी? अरे पता कि नाही, गहरी नींद में सोवत ही सासू अम्मा। ए सासू अम्मा, कना कस गहरी नींद में सोवत ही कि उठबे नाई करती। ए बड़की जीजी, ससिया उसिया तंची चेक करो, देखो हई बूढ़ा की चली बसी। हक दखिनाही, ई कुल कवन बात बोलत है? सुबह सुबह बोल, अरे सास हुए, केतना हुए, बूढ़ पुरनिया है, दुआरे टाटी है, जय दिन है। हाँ, बैठी रहा थी ना, तो घर का शोभा बढ़ा रहा था, बढ़ा। हाँ, हाँ, हमार जीजी, मुला उठत ना है, तब हम कहन है। अरे, तो हम जगाई थे ना, चुप रहते। सासू अम्मा, ए सासू अम्मा। उठी के बुढ़िया बहिनी, हम तो कहीं गए होलिया लई के दादा रे दादा। बहिनी हमार बुढ़िया चली जाते होलिया में ना, तो होलिया हाड़ही होई जात, हाड़ही, हाड़ही। आ, वो हर बिटिया, आ, वहाँ नहीं हो, तंची वल्ला बैठे नहीं देती। देखत हियो तनी गहरी नींद में सोवत ही, कौन अगर फट बा जो हमका जगावत ही? अरे अम्मा, हम जगावे नहीं चाहत रहे, मगर बहुत जरूरी काम रहा। काहे कि 2 दिन बाद होली बाटे, तो कुल सर सामान लावे के रहा। लावे के बा, रंग लावे के बाटे, और गोझिया ओझिया के कुल सामान खरीदे के बाटे, तो पैसा दे दे अम्मा, जाई बजरिया से कुल खरीद लाई। ए दुल्हन, ऐसा पैसा वैसा नाई ना बकी, और गोझिया गुलगुला रहा दे बनावे का। और जौन बाटे अपने माई के लगे फोन करके कही दे कि गोझिया ओझिया बनाए के पठवाई दे। पिछले साल के गुलाल उलाल बचा रहा हुए, उहे खेल डालू सब जनी आज होली में है। सब कुछ आए वाए ना। अरे सासू अम्मा, साल भर के त्योहार आवत है, सबके घर में पुआ पकवान बनत है, तो अपने घरे कुछ बने के चाहिए ना। देवी देवतन के, लड्डू गोपाल के सबका भोग लगावे के पड़त है, तो बनावे के चाहिए, ऐसे नहीं अधूरा छोड़े के चाहिए। ये का बनाई, ये तो बोल दे तो माई तुम्हार पठाई देइहैं गोझिया वोझिया छान के। बोला अपने घरो कराही चढ़े के चाही, तन मन हुए के चाही। लाओ दियो पैसा निकालो, ले जाई हमें सब लेके आई। हाँ अम्मा, दखिनाही सही कहत है, साल भर त्योहार आवत है, और गोझिया गुलगुला पुआ पकवान न छने तो जौन बाटे घर कैसे महके, देवता पितर कैसे खुश होइहैं? तो दियो अम्मा पैसा दे, जाई हमें ले आई। आज ना बनाउब तो कब बनाउब? खाओ कि नहीं दोनों जनी? कई दिन पैसा ना बाटे तो कब वो धान घर दोनों जनी? ज्यादा गुनाह करियो तो है जनी, हमारे आइया बने थे वैया। हमारे पैसा कौड़ी, जा यहाँ से। गोझिया गुलगुला खइहैं। रोज कुछ ना कुछ छाँक पोत रहा थी, ओसे नहीं पेट भरत बन के सबका। फूल के कोहड़ा होई गए हैं ये वहीं। तो वहीं है गोझिया गुलगुला खाई के। अरे ना बा, जा से जा। लेकिन नहीं, बूढ़ा के बात ना पत्थर के लकीर हुए, पत्थर के लकीर। वो कह दी ना कि नाई देइहैं पैसा, तो नाई देइहैं पैसा। तो मनसेधू के ऊपर बड़ी रिस लागत है जीजी, सारी कमाई लाई के अपने माई के हाथ में थमाए देइहैं। फूटी कौड़ी हमरे लोगन का न देइहैं कि हमरे सब के कुछ काम लागे। बताओ, आज दिए होते तो अपने सब धरे उठाए होइत, तो बाजार चल के सामान वामान खरीद लावा जात। जीजी, जीजी, चार ठी परजा पौनी आवत है, त्योहारी मांगे, ताव दीन जाए जो कुछ बन बन करे अपने। गलती तो करबे करत है, दखिनाही का करी, अब कहीं जा अम्मा से मांग लियो, अम्मा कहती है ये नहीं बा। चलो जीजी, अब जैसे बूढ़ा करी कहिए वैसे करे के पड़े। हे अम्मा। का हुआ हमार दुलारी बिटिया, बोला। ए अम्मा, हमका होली के शॉपिंग करे के बाटे, हमका पैसा दे दे। अच्छा, होली के शॉपिंग करे के बाटे, का का लेबू बिटिया? अम्मा रे, रंग लेबे, गुलाल लेबे, होली पर ताई व्हाइट कलर के कपड़ा लेबे, ड्रेस अपनी ताई। अम्मा, वो वेस्टर्न वाला ड्रेस लेबे, वेस्टर्न वाला। अच्छा बिटिया, जवन छोटका छोटका कपड़ा वाला आता, वही कहा तो वेस्टर्न ड्रेस है। हाँ अम्मा, हमार कोई फ्रेंड वैसे पहिरत है। अच्छी हमारी नहीं जो स्कर्ट टॉप, सूट सलवार और जींस उन्स पहिरी थे। हम ये साल पहिरबे अम्मा, दे देना पैसा वा। अरे बिटिया, देब काहे ना, कितना चाहिए तो का बोल दो। अरे अम्मा, ज्यादा नहीं, बस 15,000 रुपया दे दे, हो जाई। अच्छा ठीक है बिटिया, दीत है। तो बड़कई जीजी, बूढ़ा का तो पैसवा नहीं बाटे, अब बिटिया खातिर 15,000 रुपया कहाँ से देइहैं? तो नहीं देखत है, कितना मूरत चढ़ाए बाटी अपने बिटिया का, वेस्टर्न ड्रेस पहिराए के होली खेलइहैं। तो सब अपने बिटिया का न बोलिहैं, और ना कुछ सिखवा पढ़वे कि बिटिया ई नहीं करे के चाही, ऊ नहीं करे के चाही। और मुँह से मांगे तो हम फट्टा निकाल के देइहैं, पकड़ा देइहैं कि ला लाई जाओ। बड़की जीजी, एक दिन मुड़ा फान धइ के रोइहैं बूढ़ा, एका जान लिहो। अपने बिटिया कितना छूट दिहे हैं, कौनो बात होई जाए तब इन्हें पता चली। बिटिया 15,000 रुपया बाटे, जौन तुका पसंद होए खरीद लिहो। दखिनाही चले यहाँ से। कुछ भी बोलत है। जाई ननद रानी के बलाई दे, अम्मा खातिर नाश्ता पानी के लिए। अब बड़ा जिन होली दिन बताओ कैसे होली खेला जात है। हाँ, काहे ना आउब? होली तोरे सथवई खेलब। पक्का आउब, पक्का। लागत बा ननद रानी वही लौंडवा से बतलात ही, जौन से चुम्मा चाटी करत रही। वो का टेंशन जिन लियो, हमका कौनो रोक छेक नाई बा। हाँ भैया कब मिनहा करे ना, हमार अम्मा कहियो मिनहा करे कि यहाँ ना जा, वहाँ ना जा। तो मोन के हमरे ऊपर भरोसा करत ही सब। हमरे दू ठो भौजाई हैं नागिन यस, उन्होंने ना आगे पीछे हमरे लागी रहा थी। ख्याल रखा थी हमार, हम कहाँ जाई थे, कहाँ आई थे, कैसे बतुआई थे, काव करी थे। तो उनके सबका चलबो ना करे, रखे वहीं अपन ध्यान। अम्मा भैया भड़कबो करिए ना, तब हमार अम्मा भैया उनके सबके कहे सुने में ना आई हैं। सबका बातिये नहीं मानते क्या? हाँ, हमार अम्मा भैया हमरे पर बहुत भरोसा करते, कब्बो ना रोकते छेकते। हम मांगित ना, हमका तुरंते मिलत है। कह दियो ना कि हमका अपने दोस्तन के साथे होली खेले जाए के बा, तो हमार अम्मा भेज दे हमका। होली के दिने तुमसे मिल के बताओ कि कैसे रंग लगाई जात है। महतारी और भाई इनके ऊपर अंधा विश्वास करत है, तो वही के नाजायज फायदा उठावत हैंगे। पर आओ ना नंदरानी, देखी तो कैसे लवंडे के साथे होली खेले जाबू। अच्छा ठीक बा, अब रखी थे, चली नाश्ता पानी कर ले, मारे भूख के लागी है हमरे। दादा यहाँ से खसक ले आई, ना तो सुन देख ले तो कहे मार भौजी ये बात सुनता रही। हैप्पी होली सासू अम्मा। हैप्पी होली दुल्हनिया, हैप्पी होली। हैप्पी होली राजा जी। हैप्पी होली, हैप्पी होली लड़कियों का माई। ए सासू अम्मा, हमें सब खाना पानी कुल बनाए दे आई और कामा धंधा कुल होई गवा बा। तब जाई गाँव के मेहरान के साथे अबीर अबीर लगाए आई, रंग वंग खेली आई। अब आउब थोड़ा देर में। हाँ, हाँ, मलकिन जाओ खेलिया और छोटकी को लिवाई जा, वो खेलिया। हम जाओ तो क्यों घरे घरे घूमे जाएगा, घरे घरे नाचे जाएगा। अपने घर में जौन टहल भूत बा, ओका कई डालत जाओ। जाओ ना होली होली खेले तोहे सबका। ए, जाए दे रे अम्मा, आज साल भर त्योहार हुए, होली हुए, दो चार मेहरारू मिलके खेलिए तो मजा आवत है मेहरारून का। बहुत कपारे चढ़ाए बाटे बेटवा, भगबो एक दिन। जा मलकिन जा, जा खेल आवा। अम्मा, ए अम्मा, ए अम्मा भैया, हम जाते हैं अपने दोस्तन के साथे होली खेले। अरे मोरी मैया, देखत बाटू बड़की जीजी, ननद रानी कस कपड़ा पहिरे हैं, टांग वांग देखात बा। कौने दर्जी सियाई है जौन फटा सिए बा? ए दखिनाही, कौनो दर्जी वर्जी नाई सिए बा। ई बहिनी फैशनी कपड़ा हुआ, फैशनी। खातिर तो पैसा मांग के लइ गई ननद रानी अम्मा से। हाँ, तो ये टांग टुंग देखाए वाला कपड़ा लेके आई, फटहा चिटहा। आग लागे, धुआं उड़े, दादा रे दादा। डंडा ऐसा से गोड़ इनके बिलगात बा। के जइहें टांग देखावे जीजी होली में है, लवंडन के साथे होली खेले। अरे हमार रानी कितनी सुंदर लागत हो। जा हमार बिटिया, जाओ खेलिया। सासू अम्मा, जवान बिटिया क ऐसे भेजे के नाहीं चाही होली के दिन ई कुल कपड़ा पहिर के। जनबे करते सब दारू गांजा पी के यहाँ वहाँ बौरान रहा थे। चुलिया चुलिया पर मार लुक्खा लफाड़ी बैठा रहा थे सब। हाँ सासू अम्मा, अगर खेलही जाए बा तो हमें सबके साथे चले गाँव देश में खेली ने। हमें सबके साथे रहिए तो सेफ रहिए। नंदरानी सुनत हौ, गाँव बहुत बहिन बिटिया बाटी, चला उनके सबके साथे खेल लियो, हमें सब मेहरारू के साथे खेल लेबे। भौजी लोग, तोरे गवारन के साथे के होली खेले? हम मॉडर्न युग के है, मॉडर्न युग के, तोरे सबके गवारन के साथे हम ना जाब होली खेले। ना जात है ना, हमका जाए दियो। बड़ी आहो हमरे अम्मा भैया भड़कावे। घूमत है तो घूमे दे, ओसे हमका का ले दे का है। अरे बेटी, सेफ ना तोरे ताई अकेले जाब, ना जाओ। भैया भौजी का समझाई लियो, हमरे आवे जाए में टांग जिन अड़ावा करे। हमका कहाँ जाए के बा, कहाँ आवे के बा, इनके सबसे पूछ के हम ना आउब जाब। सबसे कहना अपने काम से काम रखे, जहाँ जाए खो जाए। बोले दे बिटिया, बोले दे, हमें तोरे ऊपर भरोसा बाटे, इनके सबके आदत होई बाई। हाँ बहिनी, जाओ खेल आओ, लेकिन ये जौन कपड़ा पहिरे हो ना, एका निकाल दियो। जौन पहिरे तो तू पहिन ओढ़ लियो, ना निक लागत तोहरे ऊपर। अरे जी, तू का तो जा खेलिया, तार बहिन हुए बड़ी होई गई बाटी, अब लड़का नाई लाग बाटी। मैंने कुछ बोलता बड़की भौजाई का, बहुत पिटी पिटी बोला थी। करे मोटकी भैंसिया, जैसे अपना गुल छल्ला उड़ावत रहे नैहरे में, वैसे वही बिटिया समझ ले है, अकल अंक लगावत है। अपन अपन टहल करो, हमारे बिटिया पीछे जिन पड़ो, हमें मालूम है का अच्छा बा, का बुरा बा। तो समय बिटिया टेंशन जिन लियो, अब यहाँ है टेंशन ले खातिर। जाओ बहिनी, जाओ। ठीक है भैया, हम कपड़ा बदल के जाई थे। लेकिन आई जल्दी चल हमरे साथ में। कहाँ चली जीजी? नहीं, कुल ना पूछ, चल जल्दी से। बस करो रमेश, कितना प्यार दोगे, का हुए? हमार मुरहरा घूमत बा, चक्कर आवत बा। हमें तो एक ना पाँच पाँच देखात है रमेश, पाँच पाँच। मुड़वा उड़वा सनन मनन सनन मनन होत है हमार। ऐसे लागत बा कि झलुआ झुलत है, झलुआ। अब हम ना पीबे, रहा द पियावे का। अरे पी लो डार्लिंग, पी लो, जितने पिए रहबू उतने होली में मजा आई। पी लो, पी लो, तब हम बताओ आज ऐसे होली कैसे खेल जात है। बड़की जीजी, ई अपने नंदिया का तो दारू पियावत बा, दहिजरा का पूत। अरे दखिनाही देखत है, हमें आज शक रहा, तब हम नंदरानी के पीछा करे हैं। कौनो चीज के हमका डर रहा, शंका रहा, उहे आँखी के सामने आई गवा। पिए रहा, पिए रहा, कुल कुल घटक जाए, जितने पीबू उतने मजा आई। बस, अब ना पियब हम, हमें तो घुमती आवत है। ना, ना, ना पियब। अरे बड़की जीजी, ई तो नंदरानी बेहोश होई गई। हाँ रे, देखत है छोटकी। रुकी जा, रुक जा, देखी भगवती काटा काव करत बाटे। आज ये कुछ उल्टा सीधा करे ना, तो इनका हम अच्छे से बनाई देबे, हाँ। फिर जिंदगी में ना भूलिहैं। लड़किन का ना बहिने समझिए, बहिने। हाँ, सब बेहोश तो होई गई है, तो हम चाहत रहे। अब हम बताई होली कैसे खेल जात है।